का हो, देखी अब हियाँ मगरू कतो है कि नहीं। देखी हियाँ तलबो कभो कभो आवत है। चला देखी बताई। हियाँ तो बड़ा पेड़ पालो है, मगरू तलबो ही है। No, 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 no. मगरुआ साहब। हैं? कटघरा तो ऐसे बनाए है जैसे भैंसा जियाए है हमार सार। ये से मछरी जियाई जात है, हमहू पहली बार देखत है। का हो मगरू? ए मगरू! सैया जनी जा तू सूते दलानी में, अगिया लागल बा हमरी ये ससुर देखा, गाना गावत हैं। सैया जनी जा तू सूते दलानी में। ला भाई, इतना तेज करिहाँ टूट गई। टूट गई? हाँ यार, पागल है। एक तो हमें अपने मेहरारू का अकेले है, ये वही ऊपर से धाई दिया। अकेला है? नहीं, 15 जने। 15 जने हैं? हाँ। अपने मेहरारू के? अकेला यही ही मारा, बताओ तो समझा करा बात। हम कही 15 जने हैं। हाँ। नहीं समझे। हाँ। अच्छा, बैठे कैसे? कैसे नेउरान है? हटा, हम ना दिखाओ। देखी, देखी। नाही, नाही। आज 3 दिन से बुलावत है, एमा का है देखी। एमे कुछ नाही ना, एमे देखे के ना बिल्कुल। का है एमे? हम ना। हम ना? हाँ। हम ना, ना, हम ना, हम ना दिखाओ। दिखाओ, दिखाओ। अच्छा, हाथ तू जिन डाला, हम दिखाओ तो बारी बारी चीज। हाँ, दिखाओ। हम अपने मेहरारू बरे ढेर सामान लीन है। हाँ, दिखाओ। दिखावत है। या देखा, शीशा लीन है। हाँ। हैं? अच्छा। हाँ। हमारा ठीक लागत है। हाँ, कंघी लीन है। बाप रे, कंघी है? हैं? ई कहाँ जा गया? हाँ। कंघी कहाँ पाए है? हाँ। हैं? हैं? कहाँ पाए है का? पुलिस पकड़ लीजिए, पुलिस, कट्टा या कट्टा। हैं? देख, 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 लोड है कि नहीं, लोड है कि नहीं, देख, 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 ना मरबे। हैं? हैं? लोड है। लोड है? हाँ। एक काम कर, धर ओका। ओमू धर। हाँ। बात छोड़ा जाने, ई सब बात छोड़ा। हमरे भाई करा 10,000 रुपये भेजे हैं। हैं? हाँ। बड़ी जल्दी में इसके एकदम मेला देखे बरे ना भेजे हैं, भैंस खरीदे बरे। भैंस? हाँ। ई बतावा, दूधे वाला भैंस लेब्या कि पानी वाला भैंस लेब्या कि माठा वाला भैंस लेब्या कि ओकर घिउ वाला भैंस लेब्या, कौन भैंस लेब्या? एक काम कर, हम अपने भाई कर के लगे फोन लगाई, पूछ ले, दूधे वाला, माठे वाला कौन चाहिए? हाँ, पूछ ले। हाँ, अरे कवन भैंसिया लेके है? हाँ? हियाँ तो बतावत हाँ जवन हाँ मगरू से मिले रहे, एक तो जल्दी मिलते नहीं, गोड़ हाथ सब टूट गया, ऐसी जगह रहत ही, का बतावे, यही में दवाई करावे के पड़े। दूधे वाला, पानी वाला, घिउ वाला, माठा वाला, कौन भैंसिया लेके आके बतउबे न भाई, पैसो भेज दे। हाँ, का बात करता हो, चूतिया अटे? बताओ। हमका लागत तोही चूतिया है सबसे बड़ा। हाँ? अच्छा रखा, हम उनसे बात करता है। हाँ? का बा, का कहे? उन्हों ससुर के कुछ ना पता है, कबो पता ना दूध पिए रहन कि नहीं, बोले समझ के बाहर है यार। का बा, का बा? ये बताओ बढ़िया कवन है? हमरे ख्याल से पानी वाला। हाँ, नानी वाला? अरे, पगला ये है। अबे तक पानी वाला, माठा वाला, दूध वाला, घी वाला, बता, नानी वाला ना। नानी वाला। ना, अरे, हमारे माई पानी, पानी, अच्छा, पानी वाला। पानी वाला जौन हियाँ है, पानी वाला, उ ऐसे पानी दे। मतलब मेहरारू के भरे के न पड़े पानी। हाँ। काम करा, पहले तू पनिये वाला दे दे, दूधो माठो वाला बाद में लइया, फिर पैसा मंगाओ सारे के जौन है। चल लइया, मगर चल लइया। हाँ। भैया, भैंस कल मिले। ए भैया, देखा, हमार डंगरू भैया दूधे वाली, माठा वाली, केथा वाली भैंस लेथी, एक कल देख्या भैया। तो सब्सक्राइब जरूर कइ दिया भैया। हाँ, सब्सक्राइब कइ दिया, लाइक कइ दिया। हाँ। और कौन भैंसिया निक होत है, कमेंट कइके बताया भैया। आप सब बहुत सपोर्ट करता है, हम आप सबके लिए नया नया वीडियो लेके आवत हैं। तब तक भैया, जय हिंद।